कहो जिज्जी, दलिया चुरि गए, छौंकियो भयू, उतारियो दिहू, अउ आजो अमवा डारे क तू भुलाइ गयू दलिया मा। अब फिन सभे खाए बैठिहैं तो कहिहैं आजो नाई छोड़ा है आम। आई, जाओ दादा, अब हंसवायु। बताओ, अगर हमरे नाई चेत रहि गए, तो तोहरे लोग हवल दिल बैठी यहीं गप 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 लगाए रहियो। अब दाली मा डाढ़ा लगाए भन, अब हम का करी? अब आजो बूढ़ा उढ़ा कट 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 करिहैं। का करी भइया लोग, बहिनी लोग, अब हमार आदत छूटि गए जब से पतोह लोग घर मा रेंगि आई। अब सभे इहे कहबो कि बताओ जिज्जी के खनौ पानी बनावत का नाई कुछ होश रहत और यही रेनी। अरे हमारे जिज्जी, अरे हमरे नाई होशिया रहि गए कि होशवाइ दी तुहाँ। अब्बे अगर दखिनहा बैठी होती तो उनके कुल होश रहत। अरे तो वो जिभ चटोर मनई, उनके होश रहबे करी। हाँ, वो अगर होशवाइ दियल करत ही तो वो जिभ चटोर होइ गए। ये झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा हो। ये हलिया लगाए गुहार। का हो? अरे यार, बहुत खुशखबरी का बात है। कौन खुशखबरी की बात है? का भा हो, तोहरे बहिन के जोड़ा बेटवा भा का? जोड़ा बेटवा हुआ तोहरे बहिन के। ये हलियो जिज्जी, अब सुनियो। कौन बात हुए? बताओ भला भाई, तू तो दतुला बहिनी होई गो, हुआ तोहरे ही खानदान ना मनहू, ऐसे कोनो चीज का सनेसा लइका आवे नहीं तो घंटा भर लगावे नहीं। अरे जानित है, सुनि के खुश नाई होई जाबू। अरे फुफ्फा आए हमरे, पूरे पूरा एक साल बाद। आही रे दादा, सुनिया ललकी, आए वो दादा गर्मी मा सांसत कराए। अब का हो तू कहत हो कि पूरे पूरा एक साल बाद, यहाँ ना तो बात दुइ दुइ तीन तीन साल नाई देखात है। और तोहरे फुफ्फा तो मने हर साल सलीम जान पड़े जैसे उनका बान्हा है कि अइहैं जरूर। अब कैसे दादा वो टाइम देख कर चले कि खाना बनाव जूनी पर पहुँची जाई। कै बजे निकरा हुइहैं दादा घर से? आ जाओ जिज्जी, उनका पुरान आदत हुआ है, वो संझक जूनी से जो चलिहैं तो खाना खाए टाइम पर, और अगर भिन्नही जून चले तब वो पछिलहर में खाना खाए टाइम पर, वो खाना में बनावत खात के टाइम पर आवा ना। मारी लई गए दादा कोयली क बहिनिया मुइली, चली गई नैहरे। अब हमरे ही लोग भीतर खाना बना बना सती हुआ। अरे मनिया, यक्कै पानी के सभे जनी हो का? नाते बाते काहे तोहरे लोग के? नाते बाते काहे तोहरे लोग के करत हो? वही अचिया के लगा, हाँ? वही अचिया के लगा, चूल्हिया के लगा बैठ के देखाओ 2 मिनट। अरे ना, दुई पतोह तो यही वननस कह दियो, आवे बनावा नावे, तोहरे लोग चलो पानी वानी दे दियो। चला आए हुइहैं छुच्छे हाथे, हाथ झुलावत। हाँ, एक डब्बा मिठाइयो ना लइका आवे वाला हुआ। अरे जिज्जी, कान का सोच के एक साल आए रहे, खाली दुई पाकिट बिस्कुट पारले, खाली खाल दुई। हाँ, आधा मनई पावे, आधा वैसे रहिया, दलिद्दर। जबनिया संभाल के बोल मोटकी, अब तोर फुफ्फा आए होता तो ना ऐसे बोलते, हमार फुफ्फा यहाँ है ना। अच्छा झिनकुआ के बप्पा, तू ऐसे डोल जाओ तो, डोल जाओ तू, ना तो अब्बा तुमसे हमसे होइ जाई आज। ढेर दिन पर तू सामने आज पड़ा हो। अरे रहै दियो जिज्जी ना, पानी धानी रहै दियो, खाए टाइम पर आ है। तोहरे लोग के यहाँ बकौदी हम नाई सुनब, हमें बतावे के रहा बताए दिहन। फटाक से पानी लेके आओ और एक जनी चाह धइ दियो। ओ देख रे ललकी, पानियो दियो, एक जनी चाह बनाओ। सुने, ये गर्मिया मरत हमने चाहियो पिवैया। जिज्जी हो, हम तो कही था ना, यस मनई मुराही झारे के चाही। खाना खाए के टाइम पर आ है, सीधे खाना परसो। वह बतिया हमहू कहे वाली रहन हो दखिनहा जेठानी। सही, सही कहू तो रे रिया। ये अपने घर से जब चला लाई, तो सोच के चला लाई कि खाना खाए के टाइम पर पहुँच जाब तो खाना वाना हमार हिस्सा नहियो बना होई तो लगे हाथ सबके साथे बैठ जाब भीतर तो खाए के मिल जाई। और वस तनिको देर वेर कई के जब चलब तो ई होई कि ये फुफ्फा, अब तो सब खाई बनाई भाई, कहो तुहाँ करती तहरी बनाई दी, कहो खाली दुई ठो रोटी पोई दी, तो सोचा ना वस नीक नेवर नाई मिली खाए का। अब खाते टाइम पर पहुँचब तो चारों चीज खाब। गजब शक्ति आ रहो रहा ना। काव कहत हू जिज्जी, तू पुड़िया छानी होई और हम रोक दिहू कि अब रहै दियो, होई गहा काम भरेक। हम तो कही था दादा, लाओ इहो छानी उठे बेल कही लागे। अरे तो अब चली फिर से कराही चढ़ाई, ओहर गही माज वाज के ठड़ियाया है अंगना मा। हम तो कही था ना जिज्जी, एहरिया ताको। हाँ, काव कहत हू? यह कही था जिज्जी ना कि दुई ठो पूड़ी और तनिक भर भात और तनिक भर दाल, तनिक भर तरकारी, यह आज लइका चलो उनके लगे कि जोने आज वह पानी पी के पेट भरे। और जैसे कुछ कहे चले जिज्जी कि और ले आओ, तैसे कह दिया जाए कि ये फुफ्फा तहार बहुत खराब आदत है, जब खाना वाना बनी होत है तब तू चला लो। अरे ऐसा आवा करो कि 1-2 घंटा पहले आ जाल करो तब ठीक है। नाई रे ललकी, ये हमेर नाई ठिकाई। सुन, हम जस कही तस सुन। जिज्जी जौन कहे खो जल्दी कहो, नाई झिनको के बप्पा फिन से आ सकत हब्बे। यह कही था कि ऐसा से मनई का मुराही झारे के चाही। का करे, तनिक भर परोस है, तनिक भर परोस दियो, तो के पानी पी के मान लिया पेट भरी नहीं है, तो थोड़े देर बाद ढीढ़ा मा जब आग लागी, तब कुछ ना कुछ बनावे का ऑर्डर दे दी है कि नई नई पतोह घर मा आई, कुछ नाश्ता वास्ता बनवाओ, सहर वहियर वाला VIP। हाँ हो जीजी, तोहरे सहरो के पतोहियो आए बा, बड़कुआ बहू, तो के भर कोइली ही बहाना तो वह दादा पाइन जइहे कि पतोहन के हाथे खवाओ। सही बात है, जीभ चटुअर तो हइये हैं। दलिद्दर हा नाथ, बताओ जिज्जी, काव कहे जात रहिउ? हाँ सुन, अइसने मनई के मुराही झारे के चाही, लइया बड़का थरियावा और दबाए दबाए वहीं खाना भर दे, कई आइटम जितना कुल आज बना है। भल दाव से अइलो रहे, आज रकम रकम का चीज बना है। तो दबाए दबाए भरे कवन गुन निकरी जिज्जी? अरे दखिनहिया जेठनिया, कवन गुन निकरी? सुन, लील लिहैं एतना ना कि कालरा धइ ली, जिभ चटरहा टाइप के दलिद्दरहा है, नात बात हइये है, जनता है। अब जब अगवा जाई थरियावा तो जियरो नाई मानी और लील लिहैं नट्टी के ऊपर। बस यही गर्मिया में जनता है कितना गर्मी होत है। बस अब हुआ जाब होइ जाई, धइ ली कालरा, बिहान भरे में भाग जाई अपने घरे। यसे नीक ही मरी जाते, छुट्टी मिल जात अब ना तो एको साल। अरे चुप रहो रे ललकी, कहूँ झिनकुआ के बप्पा सुन लिहैं ना तो यह कहिहैं तोहरे लोग का फुफ्फा होता है, तौ हमरे फुफ्फा तो मनावती हो। हे जिज्जी हे। हाँ, का भा रे? अरे जिज्जी, का भा का, फुफ्फा यहाँ है। अरे दादा जाने न, उन्हीं तो बात होत है। ये दखिनहिया हे, अरे झोरा झंडी कुछ ला है रे, कि वैसे चला है? ओहो दखिनहा, कुछ ला है? आ जाओ दादा, कान का है तने का जिज्जी मूड़े प धरिया बाटा देख, मूड़े प कहित है, वही काखी के बगले धरिया है, वह खटिया बैठा है। हम सुधे देखियो नाहीं पाएन दादा का ला है। का करई रे दखिनहिया, अपने घरे चार चार पाँच पाँच पतुआ ही, कुल आपसे मा पटीदारी करइनी। अब चला यहाँ चाटे क नाते, केउ पूछत रहन है। जिज्जी हो, झिनकुआ का बप्पा सुखे भैया के लइके कहूँ जात है। हे, तब बड़ा बढ़िया दाव है रे। आओ चली डायरेक्टर खनवाई दिया जाए, ना चाह ना पानी। काहे से अगर झिनकुआ के बप्पा होत है तब तो टोकत है कि कहो तोहरे लोग से चाह पानी पहिले कहे रहन कि पहिले खाना होत है, अब वो तो हइये नाहीं है। आओ चली खनवा लइके, और वहीं ठान के बैठा जाई और एक से एक टिभोली बोल बोल सुनावा जाई कि जने भाग जा बिहान तक। चलो जिज्जी, है कुल इनका दवाई हइये है, हर साल फाट पर आना। ये ललकी, जा थरियावा लइया तो हुमुक हुमुक परस दी। हाँ हाँ जिज्जी, जाइत है। कहो बचवा लोग, ई मने डायरेक्ट खनवाए? अरे पहिले तो कोनो मीठा पानी लावे के रहा, तब थोड़े देर रुक के तब चाह वाह बनावे के रहा, तब ओकरे बाद 1 घंटा बाद खाना लावे के रहा। ए, कुल मिली आज पट्टा जवाब दिया जाई रे। हाँ, हाँ, जी। कहो फुफ्फा, मने इतना गर्मी है और हमरे लोग सोचन कि डायरेक्ट खनवा दियो, खाए पी के अपन लेटे पेड़े तरे सोता। चाह वाह है, शायद बड़ा गरम होत है। एक तो वैसा दयू बाबा आग झोंके रहा था, ऊपर से आग पिए। हे, ई तो जब से अंधन का पतोहिया आई, अंधन कुछ ज्यादा ही खुली गई। अरे कहाँ कुल नतोहिए हई हो पतोहा लोग, उन्हन से कहती चाह पानी बनाए दिए होती पहिले, जब तोहरे लोग के अस्कित लागत रहा होई। अरे फुफ्फा, जवन मेर बात करत हो, अस्कित नाई लागत है, गर्मी लागत है। एसी वसी में रहत रहू का नैहर मा तू? अरे काहे फुफ्फा, एसी मा रहे तब नैहरिया रहो तो ओसारा में बैठी रहो, दुआरे बैठी रहो, हवा बयार लगता है, तनिक बगिया में घूम लियो। ससुरिया मा कहाँ कुल हो पावत है? आ यह गर्मी मा एक कौर खाना केउ बनाए के दई दिए तो जानो तेसे बढ़ के केउ नाई है पूरे संसार मा। हाँ हाँ, तब और का। अरे यह गर्मी मा दादा जे खाना बना के दई दिए, तेकर जानो कि मने तेसे बढ़ के सही बात है केउ नाई है। बड़ा आइटम बनाए ही हो पतोहा लोग, जानत रहो फुफ्फा आवत हैं का? दलिद्दरियस, आज भल भागदार रहे अइसने दिने आए कि आज बनलो रहा नीक नीक। अरे उ फुफ्फा कई रोज से बूढ़ा लोग कहत रही कि तनी बरिया फुलौरी कुल बनौती वनौती, बहुत दिन होई गए। तो जानो आज फुफ्फा बड़ा भागदार रहे, बढ़िया दिन चुनि के चला रहे, खाओ ली लो। बड़े कायदे से परोसे उरोसे सीख लिहू तोहरे लोग। आ ले ली लियो तू करे। अरे जे देखी ते काउ कही, ये ततथारम खाना दई दिया हो तोहरे लोग, और जरूरत से ज्यादा परोस दिए हू। इतना आइटम है, खाई लेबे तो हमरे कालरा धइ ली। गर्मी मा हम बड़े हिफाजत से चलित है, उतना ही खाइत है जितना चले। खाना तो हम थोड़े लीत है गर्मी मा, बाद मा अलग अलग चीज का नाश्ता करीत है। अब देखो फुफ्फा, अइसन है ना, नाश्ता नुस्ती गर्मी मा केउ बनाए नाई पइहैं, और पतोहन से मारे डर के हसाइत हमरे लोग कहबे नाई करीत है। गर्मी मा कुछ कह ही नाई जाइत है कि बनाओ, बनाओ। अरे, उ तो हमरे लोग का सासु हमरे लोग से कह दी, हिम्मत होई गए, नाई तो नतोहन से बूढ़ा ससुइयो लोग नाई कुछ कह पावत ही। अच्छा, ई नतोहिए कुल बड़ी बरुआर आही का? तोहरे लोग के नाई चलत हन के अगवा कुछ? चलत चलत है फुफ्फा, लेकिन चलावा नाई जात है। गर्मी मा जान बूझ के नाई कहा जात है कि हई बनाओ, हऊ बनाओ, किए जाए कहे, उन्हू लोग का जीव तो जीव हुए। ई तो कुल सीधे सीधे खोपड़ी पे चढ़ाइब हुए, खोपड़ी पे चढ़ाओ तू तोहरे लोग पतोहन का। हाँ, जैसे ये करे हैं अपने पतोहियन का करे, पूछती नाई कुलन है, परा रहत है जगह भाग यहाँ डुडुआत है यहाँ। ओ, ई तो महल लोटा मा पानी दिहा हो पिए के तोहरे लोग। ठंडी मा आइत है तो नाई मिलत दाबी दाबी का खाए का, गर्मी मा का बात है इतना स्वागत होत है? बड़ा दिमागी है फुफ्फा रे। हाँ जीजी, हमरे लोग से होशियार निकरे। या फुफ्फा, अरे खाई लो दबा जितना खाए पाओ, हैं? अब्बा बदिया मा दई देबा, हाजमोला धरे आई। अरे खाई लेबो तो पची जाई कुल। कैसो जो लील पौता तो ठिकात, करिया ललकी दखिनहिया जेठनिया। हाँ। अच्छा ठीक है पतोहा लोग, तोहरे लोग ऐसे जाओ, हम बैठ के इत्मीनान से खाई लेत हई। जाओ तोहरे लोग आपन छुट्टा छिरिंगन और काम देख लो, नाई है कहबू फुफ्फा बैठाए रह गई हो, नाई कहे। जाओ पतोहा लोग आपन काम करो। ठीक है फुफ्फा, तो खाइ लिहो पूरा, बड़ा नीक बना है। आ जिज्जी, ढेर ना मिठुआ, खाइ लिहो पूरा, बड़ा नीक बना है। नहीं रह गई है, जनिहैं कि बहुत मुहात ही सब जनी। ए हाँ रे, भुलाई गए। जाओ, जाओ ना पतोहा लोग, जाओ तोहरे लोग। ठीक है फुफ्फा, खाई लियो, ओकरे बाद खूब देर तक वही पेड़वा तरा सुहतायो, बड़ा बढ़िया हवा चलत है। नाही, ज्यादा देर तक नाई सुहताबे, खाए के बाद थोड़े देर बाद चाह पिए के हमार अमल है, चाह पियब हम। चलो रे कुल मिली, नहीं मरत है, इनका डिमांड बढ़ते जाई। आओ जीजी, भाग जाओ सब है, मरी जा चला यहाँ गर्मी में। हाँ, नरक करे। बड़ी होशियार बनत ही सब है। हम सोचत ही इतना कुल खाई लिए, मने इतना कुल खाई ली कि जौने हमरे कालरा होई जब मरी जाई यहीं। चलित ह आधा खाब आधा बहाई देब वहीं गढ़म, जहाँ सूते क वहीं एक ठो गढ़ो है। कैसे जाती हैं लपकली देखो, सोचत रही खाई ले फुफ्फवा, बौरहा है कहो कि तोहरे लोग खांची भर परस दियो, हम खा के मरी जाई। खाबे अबहीं रहबे।